फालतू है, तेरा ही के खर्चा बढ़ाई, मोरे पप्पो। अरे, चला थोड़े ढेरे कई दबा, का करबे यार? लेकिन पहली बार इतनी रोए बुआ, कबहूँ जान ले एक आँस ना चुइस मरे, कबहूँ जान ले तोहरे मारा। तोहरे बिना कितना रोए हैं। कितना रोए, देखत क्या है? देखत क्या, कुल चाहटा होइ गई है कुल आँसी से। अब इतना जान ला। सिया राम, सिया राम, जय जय राम। सिया राम, सिया राम, जय जय राम। सिया राम। अरे! बुआ, राम बुआ, बुआ प्रणाम। दूर, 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 हट। का हो बुआ? का करता है रे? पैर छुअत ही, तोहार आशीर्वाद लेत ही। हम सोचे हमार पैलवा खोलत है। ओ बुआ, उहे फालतू दे दो, दो तीन लाठियाँ नसहिन तू, नसहिन। बुआ। दूर, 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 हट, दूर हट। तै तो हमरे दुश्मनवा के लड़किया है रे, तै कैसे हमार गोड़ धरे चला आए? का भा बुआ? अरे, ऐसी दुश्मनी रही ही, तो ई का करे हमार गोड़ धरे चला आए? तोहरे गए के बाद बुआ सब बोलचाल होइ गया, सब इकट्ठा भाई हम सबे। अच्छा, हम रहे तो दुश्मनी रही ही, अब सबके सट गया। अरे, अब तोहरे गए के बाद खतम होगी दुश्मनी न हमार सबे का। मेन जड़ तू ही रहू ना, तब आप भैया ना, ना, बोलचाल होता है बराबर, सब देन लेन सब चलता है साथे। अच्छा, हाँ। यानी हम चार दिन के डोल के आ गए और सब केहू सटिक सटा होई गयो बा। अब देखा बुआ के देखा छठियात यहाँ बुआ बुढ़ाई दाए। सब मनई इकट्ठा करत है, तोड़े में लाग रहा थी, तोड़े में। लौटानी पाए बाटी ना। अब मुंडाहू बोला जिन नहीं, ये डंडवा लेके ना ऐसे हुर देबू ही मुँह ना। अरे बुआ, हूँ मारिन देबू तो का दिक्कत है का भैया? और का? हाँ, तो मंडा मोड़ फूटिन जाई। अरे उसे जानता है, पैदा भए के बाद सबसे पहले बुआ देबो करत ही। तो? का देती? अरे आशीर्वादवा बुआ। हाँ, तो आशीर्वाद के नाव पहिले ले लेबा करा। चला ठीक है, जा, चला घरे पानी उनी पिया। झगड़ा उगड़ा जौन होए बात देखा जाए। जा, तो हम बता दिया बा। अरे राम, राम, राम। बतावा, ई दुआर मोहार आटे, एतना, एतना मलिच्छ मनई ए घरे में बाटेन, जानत हुआ का हम बताई। ई दुआर मोहार मारे हैं, तनी गंदगी मचाए यहाँ कि चप्पल डेहरी पर। करे अनुजवा, हे अनुजवा, निकर बहरे, निकर, निकर तू तई झरक नाती तोका बताई, ए माई हरे घरे में घुसुर घुसुर जान तो मुँह चमकाए चमकाए बैठी यहाँ, दुआरे मोहारे मारे यहाँ, गंदगी करे यहाँ, कुकुर हगाए दे का करे नहीं तो। अरे मर गए रे, का कौनो सुनात ना है तोहन, निकर बहरे। अरे फुफ्फो, अरे। और फुफ्फो कैसे भले यहाँ? भले यही। आ केस बिना बताए था है फुफ्फो? आ घर दुआर हमारे अबे तोका हम टेलीग्राम करब तो आओ बताए के नी? आय? अरे नहीं, ऐसी बात ना, ना फुफ्फो, का हम, अरे फुफ्फो, हाड़ो दतैया लेके आए हा का, का? हाँ, सब हमरे साथे बराती आए हैं। अच्छा, मिठाई खाई ले हा का? हाँ, हाँ, ले आओ, दे दे, ले लू, खाई लू। जान तो, ई दुआर मोहार आटे, मारे यहाँ गंदगी फैलाए आ। आय, हमरे सबके जमाना में एक ही नाहीं देखात रहन कतहु चप्पल। बतावा, ई मोहारे के लात लगाए यहाँ चप्पल लेके। अरे फुफ्फो, लड़का गदेला ही सब उतार देहन, बताओ, घरे बहरन तो है, मोहरवे के लगत बा फुफ्फो। का तोहरन लड़किया रहेन, हमरे सबके ना लड़किया रहेन का? बड़ी चली आए यहाँ, बतावा, ए। आई गई जी काल बनाए, जान ला, जब आवत ही तब जान ला, हमार जिंदगी नरक बनावत ही। ऐसी इतनी हमार सास ससुर हैं। अच्छा फुफ्फो, चला बैठा, पानी वानी का पी ले। बुनबुनात गया, मुँह मुँह ना करे। कुछ ना कहत रहो, अबे ता कैले हो, इत रच के जौन फोन आई गया, हम बतलाए लागे हुए। हाँ, ये फोने बतलाओ, अब मुँह चमकाए लो, अब घर दुआर जैसे सरिया करे रहू। अच्छा फुफ्फो, हमसे इतनी एक सड़िया तो हो रहे बाटे। तो का तोरी ना एमे हम सेंट ओंट मार के चली थी, ठीक है? तोरी के ना ऐसे नहीं मंगतिनियन की ना सजी रही थी। अपने कहत या मुँह चमकावत हो, का हमार टहलिया केहू और आके कह देत हवे बनाए खाए, सारा काम धाम करे, बहरवा नाय बहारे रहे बस। हाँ, का करे ही कुकुर बैठे खगाए देवा करा, बहरवा का करे बाहर बू? चला कौनो बात ना, ना फुफ्फो भाई कह लेबे, परेशान भैया अरे कहाँ गए? भैया अरे सब सोवत हाँ, ई कतो हाँ। का रतिया बसियार जागा हाँ सोवत हाँ? अब तू ही ना आया, तू ही पूछा बसियार जागा है कि ना जागा है। कै दिन रहबू फुफ्फो? यही तो ऐसी तो सी का मतलब बा? हम चाहे जय दिन रही, चाहे महीना रही, चाहे 4 महीना रही, घर दुआर हम आए। हाँ, ई तो सही है फुफ्फो, कौनो बात ना है ना, सोवत हाँ जानती है, ये दुआरवा हाँ। बोलावत ही, आओ बैठा पानी वानी पी ले। जा, हम बोला लेब, जा। अच्छा। बोड़ैया, ए बोड़ैया, का नदी गाड़ा, का जनी का ऐसे सोइया है? और दीदी, आ जाओ। आइ गए। का भा? हम तो सोचे मर गए बाटे। का भा, काहे इतना बड़े? आए, ये तरह के सोवत है। अरे, का करे इनका है? बैठा। और फिर बतावा। सब ठीक है। अच्छा, ई बतावा। हाँ। आई तोहार घर आटे कि सरिया या? अब का करबू, अब आजकल के देला ऐसे है कि हाथ का करबू, बतावा। हमार घर होत ना, तिनका मारे लाठिन के हाथ गोड़ तोड़ डाइत हम। हाँ, हम जानत ही, लेकिन अब तोहरे घरे के बाई, अब हमरे जब दिन आओ ऐसे यहाँ तब। ओइसन कैसे सारी कमी तोहार आटे? अब का करी कि एकर लाइके डंडा मारे जाई हम, बतावा। बतावा, मोहारे के कुरावन लगाए यहाँ, जान तो घर गंधात है। बतावा, तोहरे सबके हाथे के छुआ पानी पिएला, हमहू से एक राज रहन है एक दिन कि सब घर दुआर ऐसे चमकत रहन, माछी बिछलात रहन। हम का, महू जानित है, लेकिन अब का करी बतावा, तुहन बतावा का करी। आया कोई तुहन सुधार के जाओ फिर। हमारे चले ना, सुधारे ना, हाथों गोड़ों तोड़ के समखियाए देबे। हाँ, तो तुहन सुधार लियो, 10-15 दिन, एक महीने रह जाए। हम रहे ना आए ही। हमका जाए के है नहाए, उहे आए, हम कहे यहीं से हम नहाए चली जाबे। अच्छा, अच्छा, अच्छा। बैठा बिट्टी, पनिया मंगाओ तो। करे दुल्हनिया, पानी लाओ तो। अरे राम, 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 राम। ओकरे हाथे के हम छुआ पानी न पियब। काहे? अरे तनी गंदगी मचाए हैं ओकरे हाथे पानी। अरे मर जाब मगर पानी न पियब ओकरे हाथे छुआ। अच्छा, जाए मैं लाई का? नहीं रहा दे बैठा, हम पानी उनी न पियब। अरे, अरे दूर, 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 दूर हट, दूर हट। अरे का भा? का भा? ये हमार दुश्मनवा कैसे हमरे दुआरे आई क्या? का भा, सब पुरानी बात क्या है? पुरानी बात कैसे? बतावा, हियाँ हम रहत रहे 36-32 का आंकड़ा रहन, आज पुरानी बात होई गई? अरे, वो सब आगे पीछे के बात, अब जमाना बदला चला जाता है। उठ, उठ, उठ जल्दी, उठ। के कहीं तो ना मेरे दुआरे बैठे क्या? रहा जा, रहा जा। अरे भाई, हाथ मार ले, अब कौन करी दुआर वो? ना है, बतावा, जब हियाँ रहत रहे, तो हमार जिया पहाड़ कइ दे रहे, ना हमार घर दुआर बनवत पहाड़ कइ दे रहे कि हम घर दुआर कौनो तरह अपने भाई बिना घर दुआर बनाए है, आय? जानत हुआ, रास्ता चला पहाड़ करे रहे हा। कैसे तू आए के हियाँ बैठ गया? अरे, जब चली गऊ, तो ओकरे बाद घरा दुआरवा बनाए तो। बनाए के हम कर रहे हैं, अपने बले बूते बनाए, तू बनवाए देते तो हाँ, बस चलो, तो हमका मार के बहिया देते, घरे में हिले नहीं। अब देख लियो इनका। अरे, देख ले दीदी की, ई हाल बा। का देख ले दीदी का? हाँ, हाँ। रहा जा, पुराने ख्यालात को मनई है, बाद में आया, समझ गया, समझ गया कि नहीं? अच्छा, चलो, ठीक हाँ, है। नहीं तो जा, जा। चला फिर, चला घर में, चला पानी पिया आवा। आवाज के नीति से सुन ले, हाँ। ई देखा के न चाहिए हमरे दुआरे। हाँ, नहीं, नहीं। हाथ गोड़ तोड़ के इनका हम कूटा कइ देबे। ठीक है, ठीक है, तोहरे कहा होए, चला पहले घर। चल। राम, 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 राम। बतावा, ई घर आटे, ए तरह मंगतो बेड़िया घर ना रहे। बतावा, इनके खाए के जगह ना है कि एक लाइन बैठा के यही डेहरी पे खाना खियावा जाता है। अब हम पता ना कितना तपस्या करब, त हमार मन साफ होए। गंगा में हमका जाए के 100 ठी डुबकी लगावे के होए, जानत हुआ। इनका सबका खवावे के जगह ना है इनकी। अरे फूफू, का हाल है फूफू? का हाल है बोले जिनिन? बतावा, ई घर आटे कि कूड़ा खाना आटे? अरे गुस्सा छोड़ा बुआ, हियाँ आवा। का हाल है, कैसे आवत है, कहीं बमकी है? का बमकी ना? ई डेहरी बैठा खाना खियावा जात, ई मंगता बेड़िया घर होई गया है। जान ले तोका हम 10 साल बाद है, 10 साल में पता नहीं कितना पाक ही गऊ तू बुआ। पाक ही जाबे करब। ले पहले तू एक पकड़ा, हमका दे तू। का दे रे? अरे आशीर्वादवा। कैसे आशीर्वाद का नाम पहले ले लेवा करा। ई का बाटे? कुछ ना बुआ, हम सुने कि आ जाऊ बू, बस वैसे हमका आभास हो गया बुआ, मेरे बुआ आई हैं, ई बेरे हमके ताजा ताजा मुर्गा कटा के लाए। अरे भग दे झोर नाती रे, मारे सबका बेधरम कइ देहिस। अरे ताजा लेग पीस लावा रहे, मैं देखा तो इठी वो रहन फोड़ डाले हो, हो तू। अरे नदी गाड़ू नहीं के, निकल बहरे घरे से। ये बुआ गुस्सा न कर, आज बनावा भाई, कुछ ना, दा तू मसाला पीस दे, बहुत एक नंबर के बना जाला मसाला पीसा तू। अरे नदी गाड़ू निकल जाए ना तो हमारा कपार फूट जाए। बताओ, मारे हमका बेधरम कइ दे, हम गंगा नहाए जात रहे, मारे हमका पाप में डाल दे है। अब फूफा कहाँ छोड़ दू हुई? फूफा गान चार के कान है। यह देखा, यह तो निहार तहा, यह हम कहते फूफा आवा तो भाई बड़ा, बड़ा। दूर हट, दूर हट, हमसे दूर हट। ये लेके हट, हट जल्दी से। मारे दहिजरा के नाती दिमाग खराब कइ दिहिस इनका। बतावा, हम भक्तिन होई के मारे न मारे बेधरम कइ दिहिन। पूरा तपस्या 100 साल का भंग कइ दिहिन। जानता सुभाष? हाँ मंगल भाई। बुआ हमरे यहाँ जान ला चाहे जब आवत हो, कलाकंदे लावत ही। का बात करे? हाँ, एक नंबर मिठाई लावत ही भाई, हम तो खाब दबाई के। खाए यार, महू के का पीस खिया दे यार मंगल भैया। अरे हाँ। पहले झगड़ा भरे यार, पहले की बात अलग रहा न यार। पहले की बात अलग जरूर है, मान ला हमार तो यार इकट्ठा भाई, लेकिन मैं वो देखा, वो देखते मन बरी गई यार, वही पुराने ख्यालात में चलती हैं। लेकिन चला आवा, हमका लहे, दो पीस लहे, देखी देबे करत ओका। चुप्पे से। आवा। दुल्हनिया, हे दुल्हनिया। आए फुफ्फो। हम जात है। अरे रुकी रहा फुफ्फो, बताई। तोहरा भी ना है, मैं जौन आटा चना है और सतुआ है, रास्ता में का जौन आटा पे पान पियाव कैलू। अरे एका हटा, तोहरे हाथे छुआ पानी ना पिए ना, ओका हम पान पियाव करब। अरे हम कैले तो तर जाबे। अरे फुफ्फो, इतना मान सम्मान से देहे रहे, लइ ले हो तू। मान सम्मान से खात यहाँ गोस मछरी, मान सम्मान से देत यहाँ हमका। अबे बना ना, खाए ना, निहारे लागी। निहारे लागी। तोरे छुआ हाथे पानी पिए ना रहा, ओका हम खाबे? अरे तू जा, हम तो मनौती नहीं है, कौन दिन हो, जा। जय दिन से आ जाती, मारा फिर नरक करे। ते जीव भी जाए गया है मारा, जौन गंधैली पतोह मिल गई की। का बिट्टी, जाती है का? हाँ, जात ही। का भा? का भा, नहाए जात ही गंगा। चल, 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 अभी देखेंगे, चला, चल। अरे फुफ्फो। ओ, कलाकंदो जात या का? कलाकंदवा ना, तोका चार चूल्हा का आग दे देबे, ठीक है? ई दुश्मनवा के लड़किवा का करे लेके टहरत रहत रे? तो कसम खा ले यहाँ, दुश्मन है, दुश्मन। अब देखत यहाँ, बाबू देखत आ कितना बढ़िया प्रेम चलता है। अरे, अरे प्रेम तो चलबे करे, उ दिन हमका ना बिसरा बाटे, ठीक है? हाँ, बहन। काल के बेटहनी आए के हियाँ प्रेम जोड़ाए यहाँ। अरे बुआ, जब हम इतना बड़ा बड़ा रहे तब के बात तू लेके चले तो हम तो जनबे ही ना करी थी यार मंगल भैया। अरे का तू जनबे, रास्ता चलब पहाड़ कइ दे रहे, जनबे का? अब भाई तू बतउबे करबे कहानी। बाबू का तू समझावत है अपने बहनी का? तो का हम समझाई? हाँ, देखा तो देखा तो आज जब से आए हैं, अब हमहू समझावत है कि भैया जाए जा, जाए जा, लेकिन हम ना मानती हैं, का करबे? पुराने ख्यालात तो मनई है। जात यहाँ घरे अपने? जात यहाँ जात नहाए। है गंगा नहाए। अच्छा, नहा जाती है, चला फिर विदा कर, मऊ सब। चला, लाओ गठरिया ले ली। ना, तू रहा दे हमार गठई छुए के। एक जने मारे ना, पवित्र कइ देन, तोहरे एबे बाकी है। चला फिर। भैया रे, जितनी ऊख पाती है, सब छोड़ डाल। हाँ? मैं गुजरे की। बांध दे। अरे रहा देता, चार ठू का हम छिलवावत हैं, एका का इनका। करते का वहाँ? कमजोरा जा बाबू, अगर छीला जात तो। इनका का इनके बता दे, एक छोले से बाढ़त है, हमारे यहाँ का सबसे साला जामत बा, तब से छोलोते हैं। इसके बाद देखा, बांध, बांध दे यार, ठीक है? इसे मैंने सब बांध दिया था। ना, तैयार करा, रात में कौनो हुड़ा हुड़ा ये कहाँ झटक ले जाए। अरे रखाया का करबे? बड़ा हड़ा यही खेले ही रखाया। मतलब के काम अढ़ाए रही है बस, और इनका ना कौनो काम है, ना धाम है। धाम है, अयोध्या धाम है, केदारनाथ धाम है। अरे यार, इनका कौनो काम ना है, ओकरे भरे कहा। अच्छा, धाम के कमी नहीं है। अरे, का भा? अरे, गंगा नहा के रही का? हाँ, हाँ, हाँ। शायद नहात रही, वहीं गंगा जी में बूड़ गई। हाँ। उनका पता ही ना चलत बा, पता लागी। अरे मोरे बाप। अरे मोरे बाप। अरे मोरे बाप। No, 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 no. अरे बुआ, बुआ बाहर आ गए। अरे मोरे बाप, कैसे रहानू कि बूढ़ बहरानू, अरे मोरे बाप। अरे मोरे बाप, नान के राम को समझाओ मोरे बाप। रगारी रगारी के वालिया छोड़ाऊ मोरी फूफा। अरे अब चुप करावा, मान लो रे भाई। अरे मोरे फूफा। याद रही भैया। हमारे ने आई के दुआरा बाप दसवा लगाऊ मोरे फूफा। तू काहे रोवत है भैया? ए भैया, तू काहे रोवत है? अब रोवा हुआ जी। अब रोए से लौटी है ना। तू तो दुश्मनी में। ए भैया, बेहोश हो, पता नहीं देर का। अरे जा तू मोरी पप्पो, फालतू खर्चवा बढ़ाऊ मोरी पप्पो। मंगल भैया चुप हो जा। का तू कल गइन, गइन तो चले गई। अरे कैसे चुप हो जाई बा, सारा बचपना वही साथे चले जाए मोरे पप्पो। चुप रह भाई। फालतू है तेरा ही के खर्चा बढ़ाऊ मोरी पप्पो। अरे चला थोड़े देर का भाई, जब का करबे यार? अरे अपने घर से चुप हो जा भाई। अरे अपने घर ते जाते जाई, जबर करते एक अब जसवा लगाई मोरे फूफू। अरे जाई के रहा, अब चले गए, अब का करे? अरे बापू, जिन रो भैया, जिन रो, हम कैसे ना जी मर जाबे। अरे अरे भूत, भूत, भूत। भूत ना रे, हम आई, हम। ये तो बुआ आई, फुफ्फू। फुफ्फू, जियत क्या? का रे, हम तो कदम मरी देखात ही हियाँ। अरे बड़के दादा है, कह के वो तो गंगा विसर्जन होइ गई। अरे बड़के दादा तो लगता है आप निपुर जाए, छुट्टी मिल जाए, उनका फाइल होइ जाए। अरे तू जियत क्या जान ले, ढेर हमार भार उतर गया। नहीं तो हम कहाँ से करी इतना, तो आते रही काम कल्याण। हम सब माँ सबका कितना आस भर गया। देखत गया लोटा ने आस निकल के जान ले कितना बटोरे रहे हम। ये शायद कोहड़ो नहीं फरता है। कहाँ से करी तो जान ले भाई, हमका ये सुर नहीं पनीर बनावे, पूरा व्यवस्था बनाए आलू रहे। इतना महंग। 35-40 रुपये किलो आलू चलात बा। कोहड़वा तो मिल जात 10-5 किलो। अब बोले तो जिनिन, ये तो लगता है हम मर जाए तो इनका पूरी खाए के मिले। अरे फुफ्फू, हम सब वो छोलत रहे, बड़के दादा दौड़ता आए, बताएं कि बहनी गए गंगा नहाए और वहीं मतलब बूढ़ भार आई गई। अरे हम बहुत सुने, रस्तवा में आवत रहे, सुने तो आई कि बताए तो का। कौन यह बताई सी? कौन यह बताई? रस्तवा में सुने है तब आई तो बताए। अरे देखो बुआ, नहीं भाई, मुँह ना लठिया है का, पर थामे रहा। थामे रहा। 24 घंटा अरे ना चावल तो ऐसे मार दे, वैसे ना वो आती पोता बाहरे निकल के आए। बतावा ले। हम नाश्ता बताए देहन। जान ला बुआ, हम सबके मुर्गा बच के नहीं, सब बहावन के पड़ते सब। तो कहाँ मरे जी, ये कहाँ नदी का रे? तेल मसाला खाई जात। हम गंगा नहाए के लौटी यही, अबे तो का मुर्गा मुर्गा लाग बा। बस मसाला में पीसा रहा, वैसे कहीं उखिया छीले आई, तब भने जान ला बताएन बुआ मरी गए। चला कौनो बात ना, ना, सब बात छोड़ा, जान ला फुफ्फू आई गई घरे, जान ला सब मिल गया, बस जानता है परेशान ना हो के है अब ढेर के। अब भैया जान ला फुफ्फू आई गई, जान ला बउआ ला। ए, ए, दुश्मनन से हमरे रिश्ता ना लगावा, मगर तू हमार बात माने नहीं। अब आज के बाद इनसे दोनों जने से रिश्ता रहे ना। चला मुर्गा रहे तो ना, लेकिन रहे तो तू ना रहबू, चली जाबू। ना है, बतावा, हमका मरे का फोहा उड़ाए दे हैं। बतावा, आज वही ते रही हो तो हम नहीं आए होई तो। वैसे ना रहा, चली जाए तब ठीक है। चाहत हम वही फालतू में लग ना जी, मुश्किल मरी करे होती तब, वो तो नाटक करा जा रहा अरे अब ना रुकते तो गाँव वाले का कहते हैं। अरे हम तो का खनखनात है? अरे ये बुआ जान ला, ना, ना रहे, जान ला, बोड़री बैठ के खेले हम सब। वो सब याद आ गया। अच्छा, रोवा जी, रोवा जी, शांत रहा। चला घरे सब। जान ला बुआ, का बताई? बोड़री को जिंदगी पहली बार इतनी रोए बुआ। कबहूँ जान ले, ये काश ना जो सब, कबहूँ जान ले तोहरे मारा। तोहरे बिना कितना रोए हैं। कितना रोए, देखत क्या है? देखत क्या, कोई चाहटा हो गया है गुलासी से। अब इतना जान ला, रोए रहन, 5 साल के रहन, जब चड्डी भागी मारे। वो तो हम धोवत रहे, हमका पता बा। ए छोटकाऊ, अब का रोता, अब तो बुआ छा छाते खड़ी हैं, फुफ्फो लिया ले चला है। सुबह से ये सोच सोच बहुत रोवाई याद। अरे चली जा, बहुत आए। हमरे बुआ, हमका सबका बस नवरस सोचे। अरे दादा, अब के तक कारण करे हम कहा था, या तो आई की बाटी। हाँ। अब नहीं के सुखे आई गए हैं भैया, इनका अपने घरे पहुँचा दे, जिए जागत चली जाए, नहीं एक अब जसु को घर है। नहीं, अब आया, अब आया, मौके सामान है, बुआ चले, गोसवा धोए धो, ओकर बनाई दीन जा, खाए ले। गोसवा के नाम ले तो ये लठिए से मारा बाज, बता देते। गोसवा कह के आज हमका मारे यहाँ, तू सब केहू जिए ना दे। काहे का बुआ के बार बार बेधरम करत है, देखा ता कंठी माला ले, इतना जानत हो तो नहावन दर्शन करती हैं, तू सब एकदम राम राम जपत ही, तोका सबका चितई ना परत है, हम गोस खाए ला तोका देखात ही। हम कहा तरे फुफ्फू लिया चली गऊ तो कम कम होए, कम कम तो हम माइल छोड़ा दे वो सब। लेकिन तू लिया नहीं गऊ, हमका तबे केथा भरे कौने दिन कामे आऊ। पाप जिन करा, पाप जिन करा अत्याचार, फुफ्फो का जान सा चला हियां। अच्छा चला, निके निके आ गया। एक आध दो दिन रह ले, आप जा करे। चला, लेकिन जान ले। वो उठा के ले जाए, कहीं बहाया आया। हाँ, हाँ, बहवा। जाओ तू। तू हन जाके बहा दो। हम काहे बहाई? बड़ा तो हाथ गोड़ तोड़ जाओ बाजू। चला भैया, चला, जान ला गंगा में जाओ होई। एक दिन